झिनकुआ के बप्पा, कि तो मेहररुअन का नाई मेकअप खतम हुआ, कि तो यनही नाई निकल आवत है, का जानी कौन में सजात है। आवत है कि नाई? अरे अबही नाई सजी भाया, जैसे लागत ना हुआ बराती वराती जात है, सजी नाई हुआ त है मार। कब से हम तैयार होइके खड़ी है, अपने निकरई नाई आवत है। अउते नाई, झिनकुआ बप्पा? आवत है मार, आफत कई दे है, मारी कुर्ता पैजामा पहिरब भारू कई दिहू। अरे लिया एका बांधा। ई का बा रे मटकी? कटहर है, हमार माई मंगाए रही। मने तोहरे माई के घरे कटहर नाई ना, तू हियां से कटहर लाद के लइके चलबू? बाई तो, लेकिन जितना मीठ हियां का हुआ था, उतना मीठ हमरे माई खिया का नाई हुआ। तब लइ चलत है। माई हमरे मंगाए है, पक्का कटहर खवासी है। तोहार माई तो और अपना खुदे पक्का कटहर भए है, का जानी कब निकल लिए पता नाई ना, पक्का कटहर खवासी है। हे देखा झिनकू बप्पा, ज्यादा ना बोले, का बताई दिया था यहाँ। हर लाद के लइके चलती है मटका कटहर। अरे हम कहे तुमका लइके चलम, कवन दिक्कत बात है? अरे तो ऐसे लइके चलबू मटका, ऐसे टांग के? अब जे देखे काव कहे, झोरा वोरा नाई ना कि झोरा वोरा में धई लिया। आ काव कही है काव सब, केउ कुछ ना कहे, चला बांधा लइके चला। तोहरे कहे केउ कुछ ना कहे मटका, अबे राही भर में सब मजा लेइहैं हमार। ससुरारी से कटहर लाद के लई जाती है नैहरे। ए लगा झिनकू बप्पा, बहुत ज्यादा ना बोले, का बताई दिया था यहाँ। एक ठो कटहर का नैहरे लइके जात है, ना सुनाए देवत है। और जब नैहरे से कुल बांध बांध लइके आई थी, जब हुआ तब कुछ ना कुछ ढोए ढोए लावा करत है हमरे नैहरे से। एक ठो कटहर का कह दिहन लइके जाए का, तिनका खटिया उखनी करी गए। बहुत ढोए ढोए लावत हो की? नहीं, अबही एक बोरिया आम आए रहा है, दुइयो महीने ना हुआ तबा। चुपाई मार के कटहरवा बांधा जल्दी, लइके चला हमका। मटकाऊ नाई के, कटहर लइके जाती है नैहरे कटहर। बै राही भरे में जे देखे काव कहे, कटहर लइके जाता है ससुरारी। और तुमका दूसरे चिंता रहत, के काव कहे, के काव न कहे। जे कहे वही कहा करे, चुपाई मार के लइके चला। हाँ, हाँ, मटका तू तो कहबे करबू लइके चला। तुहे तो चलावे के ना साइकिलिया। 10 कुंटल का अपने है, 10 कुंटल का सामाना बांध लिया। कटहरवा का करे ले है? दुइ चार बोरा आलू लइ लिया। रुई बंडा खोद के धरा बा, उहो भर लिया का बोरिया में। कुल लदाए दिया, लइके चली। अच्छा, ई बतावा, पैसा वैसा ले है कि नाहीं? का हुआ छठी बरही परी बा, जग बा लुटावे? का होए पैसा? अरे चला तहार राखी बंधवावे, कुछ मिठाई उठाई लिया बा कि नाहीं? वैसे छूछे चला जाबा। पक्का कटहर लइ चलत हई मोटका, यही मा से 5-5 कोवा दइ दिही। ओही रे मोरी मैया, कटहरे कोवा खवाए के हम राखी बांधब अपने भैया के। अरे हमेशा वह पुराना सिस्टम ना अपनावे के चाही मोटका, नई स्कीम निकाल लिया। ये कटहरे कोवा खवाए खवाए राखी बांध दिही अपने भैया के। अब की तोहार दीदी आई है ना, तो कह दिया ये कटहरे कोवा खवाए के राखी बनिहे, हमें ना अकिल बतावा। कटहरे कोवा खवाए के राखी बांध। फालतू ना बोला करे, का बता दिया था, हाँ? कहो मटका, हुआँ जाती है डेरा डारे का? एक बैग भर के लइके जाती है। का डेरा डारे जात है? अब जात है तो रुकब ना दुइ चार दिन, दुइ चार साड़ी लिहे है का, ज्यादा ना लिहे है। तुरंत बांध के और तुरंत आवे के बा, हुआँ रुके के ना है ना, पहिले बताइ दिया था। जाती है राखी बांधे तो एकर मतलब ना ना कि हुआँ चल के तू टिक जाबू। भर लिहिन एक बैग हचक के मटका, 5 कुंटल के कटहर ले लिहिन, 5 कुंटल के बैग भर लिहिन, 10 कुंटल के अपना है। अच्छा, ढेर ना बोला, चुपाई मार के चला। खाली अपने जरूरत भर के सामान लेहे हई हम, कोनो फालतू चीज ना लेहे हई। अरे, एक्के दिन में तुम्हें केतना सामान के जरूरत लग जाए, एक बैग भर ली। जरूरी बा तुमका कुल बताउबे करी, का लेहे हई, का नहीं? चुपाई मार के बैठा, लेके चला। दाल वाल लेहे होबू ना, तो माई बरबराबो करी, बताई दिया था। दाल नून ना लेहे हई, वो तोहरा माई के। का बरबराई है बुढ़ंचा? किंचित सोझे बोला मोटका, ना पे हम लाइव ना जाब, हाँ? ई खड़ी रहबू सज बज के। काहे कहा? कैसे कहा तू कि दाल वाल त नाई लेहे है? हम दाल चोरा के लेके जाई थी अपने नैहरे। हमरा नैहरे दाल ही नाई ना। कि हमरे घरे वाले खाए भी ना मारत है। भुखमरी पकड़ लेहे बा सबके। हमरे नैहरे वाले जौन खा लिए थी ना, तोरे घरे देखे ना पावत है केहू। हाँ, चला है बोले। जब्बे ससुरारी जात है, तब्बे लादी लादी ले ले आवत है। हाँ, तब ना तोहार माई कहतिन कि इतना पाया है। नैहरवा से हमरे लावत तो ना इनको माई बरबरातिन। अहिए से लेके जाए तो इनका माई बरबराए लागत है। ए लखा मटका, तोहरे माई से हम मांगी थी ना आए, जानियो? तोहर माई जबरदस्ती दिया थी, तब लेके आई थी। मनई तो बान्हि बान्हि दिया थी, हे भैया, एका लेहे जा, हो एका लेहे जा, यही लेहे जा, वही लेहे जा। कौन से मांगी थी हम कि हमें दे दिया लेके जाए? का करे दिया थी? सबके माई अपने बिटिया के मोहात है। जैसे तोहार माई तोहरे दीदी को उठाए उठाए दिया थी, ढुए ढुए, वैसे हमरा माई दिया थी। हाँ? ये काम करा मटका, अब नैहरे जाब कह दिया कैंसिल, अब बैठ के बाज दिया बल भाई, जितना मन का है। ले आवा दुई ठी लाठी, अब खूब नीक के बटनी होई जा, नैहरे सैहरे छोड़ा, हटावा जाए का। अच्छा, चला बैठावा। चला बैठावा। ये बैठा ली दुआरिये पर से मटकौ का। गल्ली देखत है ना, तनी पातर पातर बा। चला हुआँ सड़की बैठाओ। चला अगवा अगवा, हम आवत है पाछे पाछे। अरे तब बैठाउबा कि ऐसे पैदल लेके चलबा? अरे तिनची अगवा चला, मोटका पक्की सड़किया पहुंची तो बैठाई। यह कहत कहत आधी राही चला आया। हमें लागत बाटे ऐसे पैदल तू हमरे नैहरवा पहुंच जाबा। का चाहती है मोटका, देखत है पानी बरसा बा, दुनिया जहाँ टभा बाटे गौवा मा, यही बैठी है, चट्ट से गिर जाई लेके तुरंत होइ जाए कपड़ा वपड़ा कुल नास। चुपाई मार के आवा पैदल, हुआँ सड़की पहुंचबू तो बैठाऊ। अब हम चलब ना एक्को परग, कल हम कहीं बैठाई ली। अच्छा आवा बैठा मोटका। देखिया तिनची सम्हरा रहा, उल्ट परत है अपने साइकिलिया लइके। ओहो मोटका, तुमसे कही थी कि भतवा तिनची कमाई खावा करा, लेकिन त नाही, ले लेबू एक थरिया भात और धई के खाना के लेबू। तुहे का बा मोटका, खाए खाए मोटान चली जाती है, यह ना सोचे तू कि कहूँ आउब जाउब तो साइकिल कैसे चली। हे लखा, लेके चला, दुआर लेके चला, और देश भर का नखरा ना बतावा हमका। यहले भले तो हम पैदल चले गए होइत, भले तो पहुंच गए होइत। घिरावत लइके आवत है हमें, एक घाम में भो जाता। अच्छा रुकी रहा, तिनची ढंग से बैठी रहू, एक बार और प्रयास करी। हे भगवान भगवती माई, तोहरे भरोसा चलत हई, रक्षा किहा हमार। अरे बड़की दीदी, नैहरे जाती है का? ई चपराही कहाँ से आई के हमरे अगवा पड़ी गए? चाहे जहाँ हम जाती रही थी, या तो बदाए के आए के पहुँची जात है। ये दीदी कुछ बोलत ही ना है, हमका तो लागत बा नैहरवे जाती है। वैसे दीदी इतना सजे बजे है, बहुत नीक लागती है आज। नजर ना लाग जाए दीदी तोहरे आज। अरे भतार काटो, सबसे ज्यादा खतरनाक तो तू ही है, तोहरे नजर लागे और क्या कहीं लागे। इतना बढ़िया ठाट बाट से जाती है दीदी, हम जान गए तू नैहरन जाती है राखी बांधे। जान गए तो का करी, तोहरे मारे ना जाई राखी बांधे? अरे नाही दीदी, काहे ना जाबू राखी बांधे? सब अपने अपने भैया के राखी बांधे जात बा, तू काहे ना जाबू? लेकिन दीदी, तू तो वही दिना कहत रहे कि हम जौने दिना रखिया रहे वही दिना जाब, बांध बूंध के चली आउब। तब आज के 3 दिन के अगरिये चली जाती है एडवांस में। भतार काटी और आग लगावे आए के। कौनो खान मन हक किहे रहन, लेके जात है हमका। अब भाड़ा की जाई है तो लेके जाबो ना करी है। एक मारा दीदी हमहू ना आए गए। हम कहन जब बड़की दीदी रक्षाबंधन के दिने जइहे तो हमरे सब रक्षाबंधन के दिने जाबे। और तू अपने बहरिया के निकल लिही। बहनी तू सब जनी जाबू अपने नैहरे, हम जाब अपने नैहरे। तो का तोरे सबके साथ गांठ जोड़ के चली? अरे दीदी गांठ जोड़ के क्यों ना जात? बताए होते तो हमरे सब तैयार होए के होइत, हमरे सब चली चली तेही लागे। सब जनी सथवा निकला जात, आ चल के बजरिया में मिठाई उठाई खरीद लिया जात साथे साथे, राखी बंधन खरीद लिया जात साथे साथे। तब तू अपने नैहरे चली जाती, हम अपने नैहरे चली जाई, आ ललका दीदी अपने नैहरे चली जाती। अच्छा बहिनी, तोहर भाषण खतम होइ गा हुआ, तो तिनची बगले खड़ी होइ जा, जानियो, आ हमरे सबका जाए दिया। तैयार होइके चली जात है, तू ललका चली जाए गांठ जोड़ के। चलते ना आए हो, तू का जाने का गुटुर गुटुर सुनाई लागत है। बड़ा नीक लागत तुमका मेहरारून का बात कही। चला हाली हाली। अब दसा देखा, बतलाती हैं अपना मोटका, चिल्लाती हैं हमका। मने कौनो गलती हुए, कुल के सजा हमहिन का मिले के चाही। सारा गलती गुनहगार हमहिन है। तोसे बियाह कई के हम गलती कई दिहन। अब हमें जौन गलती करे के रहा तौन हम कई दिहन। अब बाकी जौन गलती हुए कुल तोहरे नावे जाए। हाँ? चला हाली हाली, बस कहीं ना छाटा। का जानी का खाथिन मोटकाऊ, मोटाई के एकदम से कुंदूरा होई गए हैं, साइकिल ही नाई डोलत बा, बैठी गए हैं। हम तो यह डरात है कहूँ टायरवा ना फाट जाए, नहीं अब पहुँच जाई हम मोटकाऊ नीक के नैहरे। हाँ भैया, इनका मोटका साइकिल बैठावे के रहत है ना, तो हमार हवाइया भरत हमरे डर लागत है। यह डर लागत भैया, कहूँ टायर ट्यूब कुल ना दागी जाए। हमें लागत बा तू कुछ सुनैया है, तबे तोहरे ज्यादा बात कहीं आवत गया। इतना बढ़िया पक्की रोड मिली बा, तब ना हाली हाली चलते। हाली हाली चला, रामपुर वाली बाजार आवत गया, चल के मिठाई उठाई खरीदे अपने भैया के ताईं, नीक नीक राखी वाखी। बढ़िया नीक नीक राखी बंधन ले लिया, छेना वाली मिठाई ले लिया, अपने भैया के बांधब और गवनई गाँव बिहान। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना। कहत है चुपाई मार के बैठी रहा मोटका, अबहीं से गवनई ना गावा। अबहीं पहुँची ना मोटका नैहरे, गवनई गावे लागी। अरे तो का भा, तू तो नासा जरी जात है। चलत है अपने भैया के राखी बांधे, मोटका, चांदी के राखी खरीदी? फुलरा वाली राखी खरीदे के पैसा ही नाहीं ना मोटका हमरे लगे। अब चली हम तोहरे भैया के चांदी वाली राखी खरीदी दी। का कइ दिहा कुल पैसा जौन कमात है? राखी खरीदे के पैसा नाहीं ना तोहरे। हम कुछ जानित ना झिनकू बप्पा, हाँ। पिछली दाईं कहे रहा कि तोहरे भैया के चांदी के राखी खरीदा, अब की चल के खरीदा। अब की जब तक चांदी के राखी लाई न देबा, तब ले हम बाजारी मा से हिलब ना। एक काम करा मोटका, तू उतर जा यही लागे, उतरा, उतरा साइकिल पर से उतरा। काहे हम साइकिल पर से उतर जाई? एस बा ना मोटका कि हमरे लगे तो उतना पैसा बाय ना कि तोरे भैया के ताईं चांदी के राखी खरीदी और रसगुल्ला वाली मिठाई खरीदी, तो तू उतरिन जा तबे ठीक बा। तो हमें साइकिल लेके जाए दिया घरे, और तू जा बाजारी में जवन तुम्हें मन कहे खरीद लिया, चाहे सोने के राखी खरीद लिया, चाहे चांदी का, चाहे रसगुल्ला मिठाई खरीद लिया, चाहे कलाकंद खरीद लिया, जौन जौन मन कहे खरीद के लेके जा। अबे बहुत बोलबा ना तो साइकिलिया पर से कूदिन जाब, हाँ। कूद ना जा तू मोटका, का हमार हाथ गोड़ मुंह टूटे? हाँ, हाँ, तू तो चाहते है कि हमार मुंह टूट जाए, हाथ गोड़ टूट जाए। मैं कहा था कूदे के टाइम मोटका। तो चुपाई मार के लेके चला बाजारी मा का साइकिल। और ज्यादा बोला ना, चल के कुल चीज खरीदवावा। देखा मोटका, इतनी मोट के तू है हाथी अस। भाई, हम तुमका अपने साथे बाजारी में लेके चलब ना, अपन बेइज्जती करावे के ताईं। अच्छा, चला भाई, हमका कहूँ खड़ी कर दिया, हम खड़ी रह जाए, तू खरीद ला। हम जानत रहन तू हमका लेके ना जाबा। एक बार हम अपने भैया के राखी खरीद लाए है बाजारी जाए के, लड़की दखिनाई साथे गए रहे। तब का मोटका राखी राखी के है, जब खरीदे है तब? अरे तो हम कहेन चंदिया वाली खरीद देबा, बाउल ना हुए। अच्छा, जात यह भैया के नाव कमाए। तू तो हर बात उल्टी समझत है। अच्छा ये बतावा, चूल्हा लगा धरे रहे, रखिया लिहा है कि नहीं? न धरे न हुआ बैगिया में। कब हमसे कहू मोटका धरे का? अरे जब तू खबवा खात रहा चूल्हा के लगा, तब कहन ना है कि ले आवा, वही पन्निया में बांध के धरे है। हाँ, तो का तो धरे है मोटका बैगिया में। हाँ, तो बस उहे तो कहा था। अच्छा, तो चला हाली हाली, वो मिठाइया खरीदे के बा, जल्दी जल्दी खरीद के लेके आवा चौराहा पर से। हाँ, हाँ, मोटका, केतना जल्दी नैहरे पहुँचा, तोहरे तो एकदम खौखिरिया पारी बा। देखा था, जब से नैहरे के नाम सुने हूँ, तब से एकदम खुशी के मारा फूली ना समाती यहाँ। हाँ, तो के ना नैहरे जाए के खुशी हुअत है, सब खुशी हुअत नैहरे जाए के। अब हमरे घर आवत है तो तोहरे फांसी पकड़ लिया था, 5 घंटा तैयार ना हुए अउती। और निकरबो करत हू तो जवन मेर रोवत गावत निकरिहे, जैसे इनका केहू फांसी दिए लेके जात बा। हमरे घर वाले तोहे काटत हे रोजे, जवन आवत के भिलिर भिलिर रोवत ही। कहिया तू अपने कुल घरन के छोड़ के जात हू तब पता चले, तू भुलुल भुलुल रोउबा। तोहरी खान हम ना है मोटका, देश परदेश जे चला जाई थी, 5-5 साल लौटबे ना करी। चली आए हैं भुलुल भुलुल रोऊ। मर्द होई मर्द, ऐसे तैसे ना है, हाँ, केवल कमजोर ना है। हाँ, वो तो देखाता ही बा। अच्छा, ये बतावा, नैहरवा जाबे है कि ना? कि फुरे के हम लौटाए ले चली? अब का कह दिहन तू का बहुत चिढ़ गया? अरे बेइज्जती, बेइज्जती केहे जाती है, और तौने कहा था कुछ कहती ना है। अच्छा चला, अब ना कुछ कहब। ए, नहीं तो बड़ा टुनकहा मन से दुपाई गए है बहिनी, हरदम टुनुक जात है, बाती बाती टुनुक जात है बहिनी। एक तो बहिनी टिटिहरी ऐसे है, इनका चाहे जवन खवाए दी, इनके देही लगबे नहीं करते। तोहरे सब जनी कहत होबू बहिनी कि मोटका दीदी अपने हसबैंड का कुछ खवौबे नाहीं करती, कुल अपने खाए लेती भई है। लेकिन बहिनी कहे विश्वास न पड़े तोहरे सब जनी के, यतना इनका हम खवाए डारी थी, यतना खवाए डारी थी ना, कि वतना दूसरे मनई खवाए होई तो मोटाए के भैंसा होई गा होत। हाँ? लेकिन ये, इनके देहे बहिनी दाना नाहीं लागत, चाहे तू इनका घिउ पियाई डारा चार गगरी, तब ये ऐसे के ऐसे रही है। इनके जतिये उहे बा मिर्चा ही, खाली दिमाग में गुस्सा बा बस, पूरी देही भर में खाली गुस्सा ही बा और कुछ नहीं। मुँह बंद रखबू मोटकऊ कि नहीं? अब तो हम तुमसे बोलती नहीं है ना, तब का बहुत चिढ़ाता, चुपाई मार के चला। ए नहीं तो देखा था बहिनी, इनसे हम कुछ कहती नहीं है तब चिढ़ा जाता है। जब हमरे सब आपस में बतलात है तो तू आपन चला अपने राही। ए नहीं तो सैया मिले मोर हल्का भगवान कसम। हाँ? सैया मिले मोर हल्का भगवान कसम, सैया मिले मोर हल्का भगवान कसम, सैया मिले मोर हल्का भगवान कसम, यनसे चले नहीं नलका भगवान कसम, यनसे चले नहीं नलका भगवान कसम। अच्छा, बहुत बेइज्जती करावत यहाँ मोटकऊ तू हमार। मेहरी मिली हमई भारी भगवान कसम। हाँ? दुलहिन मिली हमई भारी भगवान कसम। कैसे खर्चा संभारी भगवान कसम। कैसे खर्चा संभारी भगवान कसम। दुलहिन मिली हमइ भारी भगवान कसम। होइगा कि और कुछ कहबा बहिन? काहे मोटकऊ, काहे चिढ़ती है? जब हम ना चिढ़न तो तू काहे चिढ़ती है? रुका, राखी बांध ली, तब घरे चली, तब तुम्हें बताई। का करबू मोटका, उड़ाए देबू हमका? देख लिया भैया लोग आए, धमकी दिए दिए यहीं से। बाकी हमरे जान का कौनो खतरा होए तो फिर तुही सब जने जाने। अपने माई दादा का अकेले हई, कुछ होए जाए तो जिम्मेदार तोहरे सब होबा, पहिले बताई दिया था। हाँ? किधर इनका समझाए दिया जा, जब इनका सुने के क्षमता न रहा करे तो हमका कहा ना करे। मुँह बंद कइके साइकिलिया चलावा हाली हाली, जाना, ना अब ढकेला जा खंतिया में गिरबा, नलवा में जौन बहत बा। ढकेल ना दे तू मोटका, हमार कौनो घाटा ना होए। झग से निकल के भाग लियब हम, पड़ी रहू वही नाला में। का बताई बहनी, जौन मनसेधू पाए है, यक्का केहे हरबई नाय करत। मेहरारू फेल है इनके आगे झगड़ा करे में। जहाँ रहिए तहाँ हमसे झगड़ा करत रहत है। संझा, सबेरे, दुपहरे, बजारी में, नैहरे, ससुरे, सकता है ये हमसे खाली झगड़ा करत है। का जानी कौने जनम के दुश्मन रहे जौन हमें मिल गए। चलते काहे ना कि तोरे साइकिलिया में जाम लाग गवा? तकड़े में गुस्साए गए का मोटकी? लागत बा एकर मूड अब चेंज करे के पड़े, ना ऐसे मुंह फुलाए नैहरवा पहुंच जाए। हे झिनकू के माई, झिनकू के माई। कौन झिनकू टिंकू के माई? अरे हमार गुलब्बो, इतना ना रिसिया, गुस्साए गई। रिसिया ना, हम जवन कहत रहन कुल मजाक कहत रहन, तू सीरियस लइ लिहिउ। एकलौती मेहरारू है तू हमार, पूरे गांव में ऐसा मेहरारू ना होई है केहू के, इतना बढ़िया मेहरारू हम पाए है। सारे हमरे गांव में मनइवा देख देख जरत है, गजब बनवरिया इतनी नीक मेहरारू पाएगा। बतावा भैया, हमरिन खान सबके तकदीर थोड़ो बा। अब हम तकदीरिया तेज हई त का करी? हे झिनकू के माई, अब तू मुंह फुलाए बैठी ना रहा भाई, हमें नीक नाय लागत बा। कौनो गौनो नहीं गौतू ना बढ़िया तड़कती भड़कती, सफर तिनची आसान होइ जाए। कौन गौनई सुनाई? मूड तो पहले खराब कइके धइ दे यहाँ। अरे मालकिन छोड़ा हटावा, उ सब बात दिमाग से निकाल दिया। अब बढ़िया कौनो तड़कती भड़कती गौनई गावा, जल्दी पहुँचाई तुम्हें सन्न से नैहरे। जैसे मन करे वैसे हम लसार के चलब, हमरे सैया जी के कीनल हा साड़ी, ननदो हम तो झार के चलब। वाह! ओ हमरे सैया जी के कीनल हा साड़ी, ननदो हम तो झार के चलब। हो जैसे मन करे वैसे हम लसार के चलब, हमरे सैया जी के कीनल हा साड़ी, ननदो हम तो झार के चलब। लिया, चौराहा पे इतना देर लगाए दिहु, लागत बा पहुँचते पहुँचते संझा होइ जाई। वैसे में घुरे में घुरे तू चलता है। हाँ, मोटका, तोहरे नैहरवा सड़कियो खूब नीक नीक बात है, खूब तेज में चली। का बताई, बिरगियो नहीं ना साइकिलिया में, हमरे बड़ी डर लागत बात है। लेकिन अब भीड़ भाड़ वाला इलाका आवत बा, कहूँ यही भीड़ भाड़ी में कौनो ठुआ की ना दिए। इहे उल्टा सीधा तू बक्या। चला भाई राखी बांधे तो इहे अंड बंड बक्की है। कुछ ना होए, चला भगवान का नाम लेके। हाँ, हाँ, चलते तो हई, मोटका का बैठा हई। तू तो इतना डरात है ना, इतना गेदहरा न डरात है। राम दे इतना डरपकौना मनई हम कहूँ देखे ना आए रहन। अरे मोटका देखा थी यार, ठीक ही है ये ना, है ना? हाँ के चलाई, अब कहूँ गिर गुर जाई ना, तब बन जाबू नीक के। राम जाने का जानी कौने माटी के तू बना हया, जब बोलबा तब उल्टे बोलबा। साइकिल चलावत तोहार ध्यान नाई ना, खाली झगड़ा करन ध्यान। अरे मोटका चलावत तो हई, अब साइकिलिए तो हुआ है, हीरो होंडा तो हुआ है ना कि हन्ना से निकल जाए। कह दे होतू अपने भैया बाबू से, दे दे होतू एक ठो हीरो होंडा खरीद के, वही तुम्हें आनी थी और पठाई थी, काहे ना कहियो? हीरो होंडा चलावे लायक तुहार मुँह बाटे, चलाए पउबा हीरो होंडा? हीरो होंडा चलाई है, साइकिल ढंग से संभारबे ना करत, हीरो होंडा चलावे चला है। अरे मोटका, जब दे देते तो चलावे के सीखी ना ली थी। का तोहरे कमाई में आगी लाग गई बा? कमाते ना, भगवान हाथ गोड़ ना धोए हैं, कमा के ना ले सकते गाड़ी घोड़ा? कि हमार माई दादा जिंदगी अब देते रही है, अब ही कम देहे हैं। जवन देहे हैं, बहुत देहे हैं, बहुत ज्यादा जीभ ना निकारा करा। हे दे दे होते, हो दे दे होते। तोहरे माई दादा हमका काम दे देहे हैं, वो नीन भर का कीली दे देहे हैं, हाँ, नकली वाली है नथिया दे देहे हैं। गटाई माँ का मंगलसूत्र का दिन असली हुए कि ना हुए, कोनो पता ही नहीं ना, बाकी तो सब नकली देहे हैं। हे देखा मोटका, चाहे नकली हुए चाहे असली, कम से कम देहे तो हैं। तो अपने दादा से कह दे होतू, नकली वाली मोटरसाइकिल हमें दे दे होते। नकली चाहे असली, कम से कम देहे तो होते। हे लखा, जब तोहरे बूत होए ना तो कमा के ले लिहा। हमार माई दादा कुछ ना देंगे, जाना। हाँ मोटका, का करे देंगे, हम तो हइये है जिंदगी अब तोहका ढोवे साइकिल बैठाए के। ये गोड़े पसीना मुड़े आवत बा, उहे खाली बैठे बैठे बस कहीं छाटत यहाँ, हवा खात चलती है मजे से। अच्छा, झगड़ा करन ज्यादा ध्यान न लगावा, अगवा देखा, अगवा गाड़ी आवत बा। अरे मोरी माई हो, ई सार हमारी जान लखता नाहीं ना, एकदम झोंके चला आवत बा, एकदम सिधाने साधे बा हमका। अरे मोरी मैया रे, देखत है रे मोटकी, सार लखता नाहीं ना, कहूँ भिड़ाए न दिए। अरे घंटिया बजउते ना जोर से। अरे मटका, घंटिया हुए तब तो बजाई, एमा घंटिया नाहीं ना। लिया ले, तब तो होइगा कल्याण, एकदम सिधाना साध के अपने सबके अगवा आएगा बाबा मने। चश्मा लगाए के अन्हराए गए हैं हैया काटू। अरे भैया संभार के हो, संभार के, हमरा साइकिल में बिरिक नाहीं ना। ई साइकिलिया वाले ना, जहाँ पइहें तहाँ बिचवा में की चढ़त चला आई है, ई ना कि किनारे होई के चले। देखा तहाँ गाड़ी आवत बा, तब ना किनारे लइके जाते। अरे मोरी माई हो, लागत बा ई चश्मा वाला आज उड़ाए दे हमरे सबका। अरे हे भैया, हे सुनता काहे नाहीं? हमरे सबके साइकिलिया में बिरिक नाहीं ना, घंटी वंटी नाहीं ना, तिनची बगली आइ जा। अरे मटकउ, चिल्ला ना, गोहार ना लगावा, इज्जतिया लाई ना लिया हमार। जीव निकरे वाली बा, तुहे इज्जतिया, इज्जतिया परी बा। जब जियरे ना रहत, कवन इज्जत बचाऊ बा? अरे तो आराम से गोहरावा मटकउ, का चिल्लात यहाँ, ईयरफोन लगाए बा कनवा में, उ सुनबा न करे। ओए रे मोरी मैया, अब तो होइगा सत्यानाश, होइगा कल्याण अपने दोनों जने का। हम कही थे उछिन्नी गाड़े, कनवा में ईयरफोन लगाए के कैसे गाड़िया चलावत थे? तू कौनो बात ही होई जाए, गोहरावे लगा तो सुनबा नहीं करते। अरे मलकिन, यही ईयरफोन में जाती, दुनिया भर का एक्सीडेंटवा हुआ तो भाई ऐसे ऐसे। देखत है, चश्मा लगाइल है, न यहाँ लखत है, न वहाँ लखत है, और ऊपर से सुनता ना आया है। झिनकुआ के माई, हमका तो लागत बा, अब अपने सबका व्यवस्था होई गए, भगवान खिया अपने सबका दिन पूर होई गए। अरे नाहीं झिनकू बप्पा, ऐसा ना कहा, अब भाई अपने भैया के रखिया ना बांधे पायल। मोटका, हियाँ हमार जीव जाए वाला बा, हमार इनका चिंता ही ना आई ना, भैया के राखी बांधे के बड़ी चिंता बा। हमारी मैया रे, लागत बा सार लड़ाइस, लड़ाइस। अरे मोरी मैया रे, मार डारिस उछिन्नी गाड़ा। इतनी दूर चली आयन, कुछ नाई भा। जैसे घरे न जाने तैसे मर गए उछिन्नी गाड़ू, लड़ाई दीन। अरे राम हो, करिहइयाँ वरिहइयाँ टूटी गए, अरे बप्पा रे। अरे झिनकू बप्पा, देखा कटहरवा फूटी तो नाई गा, जौन हमार माई मंगाए रही। देखा मिठाइया उठाइया बही तो नाई गई। अरे दादा, अब का हुए? मोटका, हियाँ हमरे देही कुल हड्डी टूटी गई, एक्कौ सेबित नाई बची बा। ओकर तुहे नाई चिंता बा, कटहरे कुआवा के तुहे बड़ी चिंता बा। हाँ? बहुत छरछरा रही नैहरे जाए ताई ना, लिया पहुँच गई नैहरे। अब बांधा अपने भैया के राखी, खवावा अपने माई के कटहरे कुआवा। हाँ?